अरे जौन है, कल जौन है प्रधानी है यार, आज पूरा गाँव में जितना बाकी है वोट वोट सब दिया है, कराई दी व्यवस्था। साहिल, ए साहिला। हाँ भैया। अरे हिया पता नहीं कहाँ मर गए थे। हाँ? कहाँ थे हमारे चश्मा लेके आए? हाँ, चल ठीक है। अरे कम दिखात, हाँ बताओ, आज पर्चा काहे ले आई? अरे अभी 2-3 घर बचा है ना। तो एका महीने छपवा का? कहाँ छपवाए? कहा था हमारे घरे जब दारू रुपया देबे तो अपने घरे छापे दे। के कहा था तोका दारू पिया? 2-3 घर बचा है यार। दारू वोट ना मिली, जौन लागे चुपचाप से पैसा वैसा दे के अपन वोट ले लिया। समझा, माहौल है गड़बड़। थोड़ा पैसा दे दे। पैसा यार सब खत्म हो जाता है यार। ले, 25,000 है। हाँ। आ एका ले जाए के अपन व्यवस्था करा और वोट जौन है तुरंत चला। हाँ। मिल जाएगी ना? हाँ, दे जा, दे जा। आजी, हमका उठवा देहो कि? कुछ नहीं। पता नहीं क्या है। अरे चुनाव चिन्ह हमारे कागज कुर्सी बा। कुर्सी पे हम बैठ के का करब? अरे तार बुढ़ाई पार हो गई भाई। बुढ़ाई पार हो जाई। हमार फिल्सिम बनवा। तब, तब। तोहार अब की फिल्सिम बनवाई देबै। अब ये धोती वोती देखा दिया का सब नई खरीदवाई देबै। अच्छा। अब की राखी के द्वार नई धोती आई जाई। प्रधानिया जीते के बाद सकते हैं इनका। बढ़िया हमका ध्यान दू। हाँ, भैया, भैया। ओतरा सब बताई दू। हाँ, बता। आ, कल वोट पड़ी। अच्छा। हाँ। कुर्सी दबाऊ। अच्छा। आवा, आवा चली। बतावा, चली ले आवे, कहा खेतों में काम करे, कहा एक तो जो सुनते नहीं, खाए खाए के सोवत है। हम बुढ़ाई गाँव कितना करी काम, हमारे बस के नहीं ना, चाहे करा चाहे ना कहाँ गया, सब मिला यार। रास्ता नहीं है, ठीक है, सही है। अरे प्रधान जी, प्रधान जी आए यहाँ। जय राम बाबा। जय राम, जय राम। प्रधान जी का कर दे तू? अरे सब तोहार उ काम करे ही जाना दादा। पहला नंबर के रास्ता बनवावा। अब बस ये प्रधानी हो जाए दा, जीत जाए तो आप पहले रास्ते के काम चालू करो। ये प्रधानी जीतन तो का करी? सब खाई गए, का करी? खाई गए तो यो खाई गए, इनका के प्रधान बना? नहीं, नहीं, अब इनका जितवा दे, लास्ट वार्निंग करा है इनकी, अब जितवा दे, जितवा दे, हमार चुनाव चिन्ह ये कुर्सी है, अगर कुर्सी पे जीत जाबे तो ओका कुर्सी देबे, कुर्सी बैठा रहा, आपन देखभाल करे। तो हमरे खेत से चारा के लिए आई? अरे सब हो जाई। लड़का हमारे तो सुनबे नहीं करते। बाकी तो मान लो प्रधान तो है, लड़का थोड़को ना समझा पाई है, तो का समझी है? तो प्रधान हो, हमका समझे तो प्रधान हमका पेंशन बनवावे, हमका जो लाए खाए के राशन दियावे, हमका सब लिया के दियावे। एक मिलता है का हो? चक्कर कट गया है ना प्रधान? नहीं, चक्कर जोड़वा उड़वा दे। हाँ। अब हम लोग चलते हैं, लेट लग रहा हो तो एक प्रधान चला, ठीक है, मगर यार, ओतवा देबै। आगी ओगी बरत नहीं बा चूल्हा में, हम सुलगत ही बाटे। आज गैस होता है, लिया होते न गैस, तो हम जल्दी बने खाई ले। चली सबका सहेजी कि भैया चला, आज ओट होता है, हमारे ध्यान दे, हमारे सपोर्ट में सब जने रहा। अब उनका पता नहीं बा, अब हम बनाउब ना तो अइहें तो उहो बोलिहें कि काहे बनाउब नहीं, का करी, कैसे करी। कहो बिट्टी कम्मा। हाँ। अरे हुआँ तू खाना बनावे चक्कर पड़ गया, हुआँ झगड़ुआ जाए जाए के सबके का बात हूँ, कहत बाटे कि हमका तो और दिहा। अरे हम कहे कुछ बनाई ली, खाई ली। अरे यार, एक दिन ना खाबू तो का कुछ हो जाई का तोका? चल के पहले ये मनई बना का, खाना तो रोजे खात रहत, रोज तो बनावत गया है। चला ठीक है, ई बरे कहत रहे गैस लई ला, लेहा नाही ना। अरे तो कहे तो आज झगड़ुआ दिए हो तो आज कहे उनके खिलाफ में लड़बे गई प्रधानी ने, जब नहीं दिए है ना, अब की हराई के दिखाओ उनका, अब की ना नचवाए दिन, अगर निकुरे के चना उनका ना चबवाए ना, तो देखिए वो, बस चला हियाँ देखा, रहाई गया, चला होटल से खाई ले मंगाई के, लेकिन पहले जाओ ना अपन मनई के चला देखा, ठीक है? जौन मेन काम है, ओका देखे के बजाय तू एकरे चूल्हा चक्की के चक्कर में पड़ गया है। चलो ठीक है, चलो, उठा। बरत है, चला। उठा जल्दी चला। मनई खराब हो गई है, तो अपन कैसे, चला। पैसा इतना रख लिया। अरे रख लिया, जौन कुछ रही बुढ़िया उढ़िया के तई तू दई देबू तो ठीक रही। अब देखत है का का बंटवावत है, दारू बंटवावत है, मुर्गा बंटवावत बा, उ सब कराए के मनई उ कइले बा। चाहत या कि इही तरह हार जाई। नाई हारब में, चला जौन है पैसा वैसा दई दे, बाकी देखा जाई का कैसे हो। चला। पहिले वोट दई आवा जाए। चला। हाँ भैया, है। ठीक है सर। और प्रधान जी बताइए, क्या हाल है? सब बढ़िया है। ये झगड़ू प्रधान है सर, राजू साहब, झगड़ू प्रधान। तो हमार जौन है। हाँ, ये। अच्छा, हेलो। और प्रधान जी, क्या हाल है? सब बढ़िया है। ठीक है। हाँ, सब बढ़िया है, और बतावा? और सब ठीक है। लीजिए सर जी, आप टाइप कर लीजिए, राजू सर जी, टाइप करके उनको दीजिए। सब बढ़िया है, तनी गिनती उनती ध्यान दे। काम तो ध्यान देते ही हो तो हाँ, फर्जी वाला काम न हो तो नहीं, नहीं, लगा ही कि और ना लोग के ध्यान दे, डबल वोट ना पड़े। नहीं, नहीं, हम सब देख दाख नहीं तो लगा ही। प्रधान जी, आप ही हो? हाँ भैया। हाँ, लो, हमारा आपको। हो गया वोट? और इनका पड़ गया। तो वोटवा के दे जाती है? गुलाबी के देबे। अरे झगड़ू के दे दो वोटवा ना। नहीं, हम कहे झगड़ू के मेहरारू, मेहरारू के देबे कि हम उनका देबे? नहीं दे दे झगड़ू का। नहीं, झगड़ू के ना देबे। अरे झगड़ू के दे दो। नहीं, झगड़ू के ना देबे, भागो यहाँ से। हाँ। झगड़ू के ना देबे। ना लागता हार भी। का नाम है? साहिन बानो। साहिन बानो, टाइप करो। अच्छे से वोट देना। आधार मिला लेना सर। नमस्ते दीदी। नमस्ते। दे क्या वोटवा? हाँ, वोटवा तो हमके दे, मनई बहुत लाग रहे, अपन देखभाल करा जल्दी से। वो झगड़ुआ मनई रस्ता में झगड़ुआ के, हाँ, झगड़ुआ के लाग, हाँ, देखो, हम वोटवा तुहन के दे के आवत है। चलो ठीक है, हाँ। तो जाई बताई तो। हाँ, जा बतावा, मनई बहुत लाग है। यार, अबकी प्रधान जितावे के यार होला। चलो ठीक है, काहे नहीं यार, वो गुलाबी हो जात यहाँ, इन तो हार जी अबकी। अब कहाँ हार जाबे, कि कहाँ हार जाबे? बहुत वोट से पूरा वोट हमरे पड़त बाटे। अब वो काहे उनका आगे रोके रहे? के रोके? वोट मांगत रहे। अरे, अरे, हमरे मनई से। खुदे हमार आदमी रहे हैं। तोहार आदमी नहीं तो सब, अब जितना आवत है हमार मनई ना, सबका तू रोका रहा। हाँ, रुका, हम बोला के आवत है, एक सेकंड रुका। ठीक है, ठीक है। जा हार गए। क्या अबकी झगड़ू प्रधान जीत जइहीं लागत है ना हमका? यार, उम्मीद तो है इसने। हाँ। अबकी लेकिन उनका जितावे का है। अब तो दादा होता है। अब दादा, हाँ, दादा ठीक है? ठीक है, का हाल है? सब बढ़िया ही बताओ, और झगड़ू देहा? झगड़ू का हम ना देवे, तू झगड़ू के चक्कर में परेशान है। खातिर? हम गुलाबी भौजी के देवे। अरे हम 20 साल से रहा है। ये झगड़ू? और का? का करे हम 20 साल से रहा है? यहाँ रोड बनवा दे, नहीं बताया। अरे रोड बनवा दे तो रोड ले चाटा है। अरे अब चाटा नहीं कहूँ। नहीं, हम सब कहाँ आई जाए? अरे मोर दादा बनवा दे झगड़ू पर। कैसे ना देगा वोट? झगड़ू को जहाँ बता दिया, झगड़ू को ना देवे। ठीक है, लालू भाई का देवे। जा, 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 देवता है। जा, पक्का बहुत जा। अच्छा कि गुलाबी हमरे वोटवा तो जीत जइहे, संसद में बैठ जइहे हो। का भैया गाना गावत खड़ा है? अरे गाना नहीं गावत बाटे, हम हियाँ मनई देखा जात, जितना जने जात है ना, उनका सब आपन कहत है, अपने बिना उ करत बाटे। हाँ, हुआँ झगड़ुआ के मनई का है, सब रोकावत है, सबको मारे के धमकी देत है। कौन नाम ढोलवा हरेन? हाँ, सब हुआँ खड़ा है। रुका, चलता है भाई, सारन का बताई दी। इतना उनके हिम्मत कि हमरे मनई का जो वोट दे जाता है, तो झगड़ा करता है। तो फिर का, ये रुका, कहाँ खड़ा है सारे? खड़ा हुआ रास्ता में आगे। चला तो बतावत बाटे। अबकी झगड़ू जितावे का अपना। अरे यार, अबकी झगड़ू जितावे यार, पूरा झारन धार होता है यार। हाँ, वो तो सही कहा था, लेकिन गुलाबियो बहुत बन गया है यार। कुछ नहीं बना बाटे यार, दो चार आदमी हइये हैं, आवत जात हैं बार बार, होगा। जी, आओ, ओकर रुका, रुका, पूछ। का हो ये? हाँ। कितना बड़ा गुंडा बन गया है। पहले खड़ा हो, सीधा खड़ा हो। हाँ, पे खड़ा है, सीधा। कितना बड़ा गुंडा बन गया है। कहाँ गुंडा में गुंडा वाली कौन बात है यार? काहे हमरे मनई तू जाकर उनका धमकिया को करबे? ना, के का अटैक करे? ए, झगड़ू प्रधान, पहले सुन ना, तू वोट परवावा, तू हारा या जीता, हमसे कौनो मतलब नहीं बा, ठीक है? हम एक वोट पाई या दुई वोट पाई या एको न पाई, लेकिन ये तोहार जान। I come in?